जय सिया राम, नमस्कार। आज है इतवार, इतवार का हम लेके आए थे एक ठो अवधी किस्सा। पिछले इतवार के एपिसोड में हम आप लोगन के बतावा रहा कि अब की बाजी के किस्सा कुछ इंटरेस्टिंग हुई, मने अब की हम सुनाइब ना, केहू और से कहबे सुनावे के लिए। तो अम्मा बैठी हैं, अम्मा एक ठो किस्सा हमका सुनावा करत रही पहिले बचपन में, बढ़िया जौन है अवधी के एक ठो किस्सा सुनावत रही कि जहाँ दुई ठो गुरु और चेला रहे, तो उनके जौन है चेलवे दुई ठो पढ़े गए रहे हुआँ, तो ओमा एक लड़कवा बैधा रहा। हाँ। पंडित जी रहे, उनके दुई लड़के रहे। तो बड़कवा लड़कवा रहा, तो वो खाली खाए और सोवे। और छोटकवा रहा तो होशियार रहा। तो जब उनके पढ़े के टाइम आवा, और पंडित जी गरीब रहे, जजमानी कइ के लावत रहे, तो वही से उनके घर गृहस्थी चलत रहा। तो भैया जब लड़के पढ़े वाले भे, तो पंडिताइन से कहिन कि लाओ कुछ सतुआ पिसान बाँध देउ, जाई देखी। एक जने गुरु जी रहत रहे बड़ी दूर, बगिया में यहाँ रहत रहे, अपन आश्रम बनाए रहे। तो पंडित जी कहिन जाई उनके लगे, इनका सबका सौंप आई, और दान दक्षिणा के बात होई तब देखा जाई। तो भैया सतुआ बाँधिन और दोनों लड़कन का लइके चले। जैसे पंडित जी कुछ दूर गए, तैसे बड़कवा लड़कवा कहै लाग, "दादा सतुइया सानो खाई। दादा सतुइया सानो खाई।" जैसे ही कहै, तैसे छोटकवा डाँट दे, कहे, "भक, अभी को जाने कत्ती दूर जाए के है, अबहिन से सतुइया सानो खाई।" तो भाई चलत चलत हुआँ जाए पहुँच गए बाबा के आश्रम पर। कुआँ रहा, पानी भरिन, तो कहे सतुआ सानिन और तीनों मिला बाप पूत खाइन। तब पंडित जी गए बाबा के लगे। बाबा के पाँव फाट परे, कहिन, "महाराज, हम बहुत गरीब हन, हमार दुई लड़कियाँ हैं, इनका पढ़ाए दियो।" तो दोनों लड़कन का पढ़ाए दिहो, और महाराज जब लड़के पढ़ लेहैं, दई कुछ न पइबे, तो एक लड़का अपना ले लिहो, एक हमका दे दिहो। तब गुरु महाराज कहिन, "चलो ठीक है, हमार सेवा करी, एक तू ले जाओ।" अब बाबा पढ़ावे लागे, तो छोटकवा लड़कवा जौन सबका पढ़ावे बाबा, वहौ सिखाए। और तके जब सब लड़के सोए जाएँ, और बाबा जौन आपन तंत्र विद्या करें, रात कहियन, ई चुप्पे आँखी मूँदे, और आँखी खोल खोल बिच्चे बिच्चे देखा करे, वहौ सब सिखा करे। तो जौन पढ़ावत रहे बाबा, वहू जान गा, और नाई पढ़ाइन, वहू जान गई। सब जान गा। और वो गदहा खाली खाए ले सोवे, जौन पढ़ावे, वहू नाई जान पावे। तब जब सब 6 महीना पूर होइगा, बाबा कहिन, हाँ, 6 महीना के बाद जब इम्तिहान लेक भवा, तो भैया एक एक ठोरे कठौता दिहिन दोनों मिलका। और एक का पूरब दिशा में पठइन, एक कहे पच्छु। कहिन कि जाओ, ई कठौती में एहन घिउ लगाए लाओ। हाँ, तब बड़कवा गवा तो बुद्धि उद्धि तो के रहा नहीं। दुकान पर जहाँ पहुँचे, कहे, "हे, तनी एक घिउ दे दो, कठौती में लगाई ली।" तब तही मार के भगाए दे, डाँट के कह दे, "भागो एठी से, घिउ धरा कठौती में लगा।" छोटकवा जौन रहा, तो जहाँ से बाबा राशन वासन लेत रहे, जाने पहचाने रहे, बाबा पढ़ा लिखावत रहे, उनके दुकान पर गवा, तो कहिस कि फलाने महाराज, बाबा जी, गुरु जी कहिन है कि हमका तो 2 किलो घिउ तौल के दइ द्यो, तो लइ जइबे, जो बाबा के पसंद आई तो लेहैं, और नाहीं तो लइबे लौटार जइबे। अब बुद्धि के उनके कमाल देखो। हुआँ से लौटा घिउ तौल लिहिन, उ बनिया जानत रहे बाबा कहिन। अब बाबा गाँव के बहिरे बैठ रहा कुछ देर, मतलब जितना समय हुआँ पहुँचे में लागत तहाँ में बैठ रहा, तके लइगा घिवा लौटारी आवा। कहिस कि बाबा कहिन हमें नहीं पसंद है, घी नहीं ठीक है। उड़ेल लिहिस। अब कठौता में जौन घिउ लाग रहि गा रहा, उका जब बाबा गाँव के बहिरे फिर बैठा, तब जौन अंदर लागे रहा, पोंछ पोंछ बहिरो लगाइ लिहिस। और वो घिउ लगाए लेके गा, वो लावा कठौता वैसे पटक दिहिस। कहे, "जैस मांगो तही नहीं देते, तो हम का लगाइ लेई?" हाँ? सही बात है। कोई नहीं दिहिस। अब बाबा धीरे धीरे जाना करें कि कतरा होशियार है। फिर दूसरे दिन का किहिन, एक एक ठोरे गगरी दिहिन। कहिन, "इका जाओ, ओस से भरि लाओ, लेकिन दोनों जने इकट्ठा न जाओ।" फिर दूसरे दूसरे दिशा में पहुँच दिहिन। ये गगरी धरे बड़को, ऐसे हलावे, ओस सब गिर जाए भुइयाँ में हन। और जौन छोटकवा रहा, उ गवा अपन अंगोछा लिहे रहा, जहाँ खेते में हन कहूँ देखे घास फूस पर ओस रहा, अंगोछा बिछावे, भीज जाए गगरी में, गार ले, भीज जाए, गार ले। वो अपन गगरी भर के लावा धरिस, ये लाए वैसे पटक दिहिन। कहिन कि ओसो से कहूँ गगरी भरत है, ऐसे करो बस उ गिर जात है। अच्छा, तो बाबा फिर कहिन कि अच्छा, अब तोहार लोगन के आखिरी परीक्षा है, इमा जब पास होइ गयो, तो अब तू अपने अपने घर का जाओ। और ओके बाप ठीक सन्यास कइ दीन ना। और छोटके लड़कवा के पठइन, और इनहू के यहाँ पठइन, मने विपरीत दिशा में पठइन। तो छोटकना लड़कवा जंगल से कहिन ना लकड़ी काटो और मंतर बाँध के, मंतर उंतर सिखाइन ना, बिना रसरी के मंतर से बोझ बाँध के लाओ। ये गए बड़कऊ, अब मंतर जनते नहीं रहे, और वैसे लकड़ी जैसे गठिया के धरे तैसे सब भर्राई जाए। तो ये दुइ चार लकड़ी जौन इनके मूड़े प आवा, ले आए। और छोटकवा लकड़ी काटिस, बढ़िया बोझ बाँधिस, मंतर मार के बोझ बंध गा। और लकड़ी लिए आवत है, बस बप्पा ओके रस्ता में भेटाई गया। हाल चाल भवा, दुआ पैलगी किहिस। तो कहिस, बप्पा, जो आपन गृहस्थी सुधारा, चाहे मने बुढ़ौती में आराम कीन चाहे, तो हमहिन के यहाँ लिहो, बड़कवा के लिहो ना। वो कुछ नहीं जान पाइस, खाली खात और सोवत है। तो भैया गए, पहुँचे हुआँ, कहिस, "तू चले जा बाबा, ई न जाने कि भेंट भवा है।" तो पंडित जी पहिले न पहुँच गए। बड़कवा आवा, चार लकड़ी पटकिस गम दे, कहिस, "बिना रसरी के कहूँ बोझ बंधत है?" तो बाबा कहिन, "अच्छा धई देउ, चलो बैठो हर।" अब ई लावा बोझ बाँध के पटक दिहिस। जब दोसर दिन भवा, बातचीत भवा लड़कन लइ जाए के, तो बड़कवा जहर से आवत रहा, वहर बढ़िया राजसी वेशभूषा में हन ओकर कपड़ा पहिरे, घोड़ा पे सवार, और साथे मार दास दासी और तमाम हीरा मोती जवाहरात लिहे उ आवे। और इका छोटकवा कहें एक ओर से ई आवे, कानी गदही पर बैठ, मैल मैल कपड़ा पहिरे। अब बाबा कहिन, "अब एमा जौन तुका पसंद होए तौन लइ जाओ लड़िका।" अब इनके मन डगमगाए लाग, पंडित जी के गरीब तो रहे, वहर धन माया सैगर देखिन। तो उ लड़िकवा कहिस कि अब जनो बप्पा धोखा खाए दिहे। बस ई मंतर पढ़ के मारिस, तो उनके मति गा बदल। ये रोए गाय झंक पंक के गए, गदही के डोरी पकड़ लिहिन। कहिन ही लड़िका चाही। ओका लइके चल दिहिन। और बाबा जब पंडित चले गए, ओका लइके इका खूब मारी। उन्हें मारत मारत इनका कहि दिहिन कि अब ये पहुड़बे करें चुप्पे। उ गवा जब कुछ दूर पहुँचा तो कहे, "चलो बप्पा, तुका कुछ कमवाए दी।" तो भैया बाजार लाग रहा, ई लोट फेट के खूब बढ़िया सुंदर भेड़ा बना। और दाम बताए दिस, कहे, "400 रुपया में हमका बेचो। और जो कोई मने फाजिल रुपया दे कही, चाहे जत्ता कही, तो हमार डोरी न दिहो।" न दिहो। डोरी खोल लिहो, तब दिहो हमका। तो पंडित जी लइ गए भेड़वा के यहाँ बेचिन, एक मनई खरीदिस, पैसा दे दिस। और जब वो लइ गवा अपने दुआरे पर बाँधिस, तो ई लोट पेट के फिर आए के अपने बाप के साथे अपने घरे पहुँच गा। अब ई बबवा कहूँ सुन पाइस कि दुआरे पर से अब वो भेड़ा बाँध दिस, रात का गायब। अब उस खबर पहुँची कि यही मेर के होत है। और फिर दूसरे बाजार में हन बाबा पहुँच गए, जहाँ बाजार लागे के रहा। ई खूब सुंदर घोड़ा बना, रकाब और उ सब लगाम वगाम लगाए के बढ़िया। तो कहिस कि चलो हमका बप्पा बेच ले, अब की 800 में बेचो, लेकिन चाहे जतरा कोई पैसा दी, लेकिन डोरी न दिहो और लगाम हमार न दिहो, ओके हाथे में है। अब पंडित जी गए बाजार में यहाँ, अब बाबा भेष बदल के आइ गया। लगाइन दाम है 800 रुपया, कहिस रहा बेचो, बाबा कहिन हम 900 देबे, हमका डोरी लगाम सहिते दे दो। पंडित जी के मन बदल गया, दे दीन। अब बाबा चढ़े घोड़ा पहिया, मारे क उका लगा लगाइन, खूब मारिन, खूब मारिन। जब बेचारा अकताए गवा, तब मारिस मंतर कि बाबा के बहुत जोर से टट्टी लाग गा। अब बाबा का करें, मजबूर होइ गए। घोड़ा बाँध दिहिन, अपना गए बाहर बैठ के टट्टी करे लागे। तब तक के ई लोट पेट के मेघा बन के बस ताल रहा, बस वहीं कूद गा। अब का करें, हुआँ से देखत रहे, जान नहीं देखिन, लेकिन का करें, मजबूर रहे। तब तक के एक ठो तेली लावा पानी पियावे बाँध का अपने। बस ई वही के खुरीवा में लपटियाए के चला गवा। अब बाबा बहुत रिसियाने, राजा से कहिन, राजा जाल डराइन, लेकिन ये अपन मेंघा नहीं पाइन, कहिन हमार न होए। उ तेलीवा के गए, झगड़ा किहिन ओसे, तो तेलीवा कहे, बस ई खुरीवा में से निकरा, कहिन कि यही के खुरी में यहाँ लपटियान है, जानत रहबे कि नहीं? ई मेंघवा खुरीवा में से निकरा, और लोट पेट के का बन गया? चील। चील बन के बसवा, अब बाबा का किहिन, बाज बने हका खेदी गुरुजी। वही चील बन के एक जनी रानी रही वही राज के, छत पर बैठी रहा, बार धोइन रहा, बैठ रही, बसी बढ़िया नौलखा हार बन के चिल्हिया उनके गटई में परि गा। अब बाबा का करें? रानी जी हार देखिन, बहुत खुश भई। अब उनके ठी वही मेर के हार नाहीं रहा। तो बाबा जाइके पहुँचे साधु के भेष में उनके दुआरे पे रजवा के, कहिन कि तोहरे घरे हमार नौलखा हार है, चील उठाए लाए है और हमका दइ दो लाए के, नहीं तो हम सराप दे देब, राजकाज भसम होइ जाए तोहार। तो राजा गए कहिन रानी से, रानी कहिन, "ये हार तो हम न देबे महाराज, ई बड़ा सुंदर है, और दे हमार टांगा है, ले जाओ, इका दे दो।" अब रानी के हार लेके जब गए राजा, बाबा लिहिन, कहिन, "ई हमार न होए, हमार जौन है वह हमका दियो, नहीं तो अब्बे जैथे श्राप दे देबे, कुछ न रह जाए तोहरे।" तब राजा गए, रानी के चिरौरी कहिन कि जब राजे पाट न रह जाई, तो ई हार लेके तू का करिहो? लाओ दे दो। लेके गए बाबा, राजा जैसे बाबा के हथवा में पकड़ाइन, तैसे ही सरसों के दाना बन के बस छितराइ गा। हरव, ई लड़कवा। सरसों के दाना बन के छितराइ गा, यहर वहर। और बाबा का किहिन, मुर्गा बन के चुने लागे। तो ई जौने सरसोईया में जीव रहा, उ ढमढ़ियाए के एक ठो लकड़ी धरा रहा, मने ओके आड़े में जाए, और लोट पेट के का बन गया, बिलार। बाबा मुर्गा बने चुनत रहे, बस पछवे से आए के बाबा के गर्दन दिए दबाए, और बाबा गए मर। और अपना आवा, अपने भैया के ले आवा, और आराम से सभे रहे लागे। भैया किस्सा खतम और पैसा हजम। हजम। तो आज के इतवार के किस्सा आपका कस लाग? अम्मा आज सुनाइन ना, हम सोचन कि जौन मौलिक व्यक्ति है, जैसे हमरे तक कहानी पहुँचा करत रही, बहुत सारी कहानियाँ तो इन्हीं के सुनाई हम आप तक पहुँचायन है, तो आज उनसे सुनवाई दी। अगला जौन हमारी एपिसोड होई, कोशिश करबे कि फिर कुछ ऐसा नया करे के कोशिश करी, आप तक पहुँचाई। फिलहाल आप ही बताओ कि आपका ये एपिसोड कैसा लाग। एक बार जी अम्मो कह दे, तनी लाइक शेयर सब कह दिहो। भैया लोग, आपका जो किस्सा पसंद आवा होई, तो भैया लाइक किहो, शेयर किहो, चैनल का सब्सक्राइब किहो। धन्यवाद। धन्यवाद, प्रणाम।